हे अम्मा, एक बात हमका बताई दियो, ई तुम्हार कौन आदत आय? हैं? अलगे करे क अलगे कइ दियो हमका पंचन का, लेकिन हमरे बिटिया के मारो, हमरे मेहरारू के मारो, ई कौन आदत आय? ई तुम्हार कौन सहूर आय बड़कऊ? यहाँ आए हो जौन हवे अपने महतारी से लड़े, अपने मेहरारू करिया से, हैं? ई तुम्हार कौन सहूर आय? ओ मान लिया बोल दिही, डांट दिही, कुछ कहि दिही, तो तुम आए हो जौन दुआहर दौड़े अपने मेहरारू के तरफ से। तुम तो कुछ बोले ना छोटका, काहे तुमसे तो हम बात कइ नहीं रहिन, हम अपने महतारी से बात कइ रहिन, ठीक है? हमका हमार महतारी जवाब दीहैं, तुमका बीच में बोले कउनो जरूरत नहीं हवे। हम सब देखित है, सब जानित है। जब से तुम पंचे आयो है बम्बई से, तब से जौन है घर मा जौन है कलह कलेस मचा हवे, यह जानि लियो। नहीं अबहीं ले कब्बो यह मेर नहीं होत रहा घर मा, ना अम्मा कब्बो बोले जात रही मोटका के, ना हमरे बिटिया का। बिटिया के हमरे वैसे डांट दियात रही, भले गलतियो करती रही, डांट दियाती रही, लेकिन मारे कहियो नहीं जाती रही हमें। लेकिन जब से तुम आयु है ना छोटका, तब से अम्मा हमरे यह मेर करे लागी हमें। तुमहिन हमका लागत है सिखावत उखावती है, हरदम अम्मा के लगे तुम खड़ी रहती है, बैठी रहती है, हरदम ओकरी रहत हो। ए जी, रुकि जाओ, रुकि जाओ दादा, ना कुछ कहा जाए सासू अम्मा से। ए बेटवा, हे, ये हरियन देखा, जौन बोले के हुआ, जौन कहा को तौन हमसे कहा, छोटकी पतोहिया से हमरे का तुम जौन बाजे लागे भाई, बड़ा होई के, जेठ होई के तुम जौन है छोटकी पतोहिया से हमरे बझिया, ई बताई दियो, हैं? जौन तुमका कहे तौन हमसे कहा ना, ओकर कौनी महान गलती है, सही कहत है। किंचा भी तोरे बिटिया का, तुम्हरे मेहरारू का मारि दिहन एक झापड़, तो तुम दौड़ा आए हो यहाँ दुआहर दौड़े अपने मेहरारू बिटिया के तरफ से, हैं? हमसे झगड़ा करे आए हो तुम? अरे मोरी मैया रे मैया, हई के बूढ़ा से अब का करी दादा, एतना रोका किहन इनका दौरन, लेकिन रोक नहीं पावा हम। हाँ, नाही त भवानी परे जाए, अब का करी बहिनी? ए अम्मा, जब हम तुमसे बात करत रहिन, तो ये बीच में काहे बोली परी, बताई दियो। एक झापड़ मार दे बिटिया के, एक झापड़ हमरे मेहरारू के, हैं? मोंगरी लइके हमरे मेहरारू के आँखी तुम हुरियाई दिहु है, मारी दिहु है, ओकर पूरी आँखी करिया है। अब काल का जब हमें ना देखाए सुनाए तो का होई जाई फिर, हैं? तुम सहारा बनी हो हमरे मेहरारू का। अरे बेटा बाबा, जौन मोटका तुमका अच्छा सिखावत पढ़ावत है, तौन तुम आए का हमसे बोलत हो। एक काम करो, अपन झोरा झंडी लइ लियो और एक कोठरी लइ लियो, अपन जाओ वहीं रहत जाओ। हमका तुमसे पंचन से कउनो मतलब नहीं, लेकिन तुमका बेटौनी यह मेर हम नहीं जानत रहिन, जानियो। ए अम्मा, झोरा झंडी लइके या कोठरी लइके ना लगे रहबे। आधा घर दियो, घर मा हमार जगह ही जमीनिया हिस्सा बा, आधा दियो घर मा और आधा खेते मा, समझियो? काहे का हम एक कोठरी लइके रही जाए के अपन परिवार लइके, हाँ, नहीं तो जितना हिस्सा हमार है उतना दियो कुल, बस बंटवारा होई तो ढंग से होई। अब फिर हम यकमा न हुए उबे, यह पहले हम बताई दीत है। अरे मोरी मैया रे मैया, ई बड़कऊ तो बड़े उससे बंटवारा करा चाहत, आधा पूरा लइ लिया है आपन हिस्सवा। हाँ, नाही तो हम जाहे के मारा ई चाल चलित है बहिनी कि इनहू के हिस्सवा हमका मिल जाए। बूढ़ा के नावा कुल ओकरा बाटे, लइ लिया बूढ़ा से लिखाई लिया, अपने नावा करवा लिया, दस्तखत करवा लिया भाई। तन बड़कऊ के देखा बहिनी, बतावत हाँ आधा घर मा आधा खेते मा दियो, ऐसे ना एक कोठरी लइके रहबे। अब देखा बूढ़ा का चढ़ाइत है। ठीक है, जस तुम कहिया तस बाँटि दियाबे। हमरे कउनो शौक नहीं लागे तुम्हरे दलिद्दरवन के साथे रहै का। हे नाही तो। हे जी, सुन तो, सुन तो हो, सुन पहले हमार बात सुनो, हम का कहित है, सुन लियो पहिले। तुमका कहे ना मोटका ना कि हमरे पीछे पीछे ना आयो हियाँ ले, हैं? का करे आयु है? हम बात कइ रहिन है ना, हमका बात करे दियो। हमका केस बात करे के, केस नहीं, हम जानित है, ठीक है? तुम्हार भाई एको बात हम ना सुनबे। पाछे के सुनाए जब तुमका सुनावे के होई। अबे चुपचाप खड़ी रहो खाली बस, ये बताई दीत हम तुमका। ए बड़कऊ, अबहीं कैसे सासू अम्मा तुमका खेत आधा दइ दिया है? जहली के सासू अम्मा जिंदा हैं, तहली के आधा खेत ओत ना पइहा, ठीक है? आ ई ना चक्कर में रह के आधा तुमका दइ दिया, आधा हमका दइ दिया है, तो सासू अम्मा कहाँ जइहैं? उनके हिस्सा में का आए, बताई दियो हमका। हे नाही तो, यह मेर नहीं बाटे बंटवारा होई, समझ्यो? अलगे तुमहू रहा बनाऊ खा, हमहू अलगे रहा बनाऊ खाबे, समझ्यो? सासू के अम्मा का जिकरे साथे मन कहती, करे साथे जाए, हमरे साथे रहे, चाहे तुम्हरे साथे रहे, हमका उमहन कउनो एतराज नहीं। लेकिन बंटवारा अबहीं ना होई, जहली सासू अम्मा जिंदा हैं, ना आधा घर का, ना आधा खेते का, हम पहिले बताए दीत है। हाँ, अबहीं हम ना करबे, छोटकी पतोहिया हमार सहिए कहत है, काहे का अबहीं हम खेत दइ दी तुमका आधा, बताई दियो, हमारा तो उमहन हिस्सा है, आ घर में तुमका आधा काहे दइ दी, उमहन हमारा तो हिस्सा है, हाँ नहीं तो इनका दइ दे, चली आधा दबा दे, तो कहा वकील दौड़ाई से हमार छोटकी पतोहिया, नहीं तो हमका जन हमें चूतिया बनाए के तो पंचे ऐसे ऐंठी लियो। चलो ठीक है अम्मा, कउनो बात नहीं, जौन में तुम खुश रहो, हमका तो बता दे कउनो कोठरी में कउनो जगह लइ ली, और के बदिया हमका नहीं चाही से, ठीक है। अब जौन है खेत बारी आपन तू पंचे आपन सिरजो संभारो, हमका नहीं चाही, हम मेहनत मजदूरी कइ लियाबे आपन, जौन हवे जिया लियाबे आपन घर परिवार। हाँ तो जा भैया, कुछ बतावे कहे के नहीं हवे, ठीक है? वह मशीनी वाला हिस्सा जा लइ लियो जाई के बस, और कुछ नहीं मिले वहीं तुमका, ठीक है? वहीं जाओ आपन रहा जा, जहाँ मशीन रखी है, गाड़ी है, वो हरियन जाओ आपन चन्नी कोरिया जा रहा जाई के आपन, ठीक है? बस। चला बहिनी, बचि गवा, कुछ कागज पत्तर हम तैयार कराए हन, खाली बुढ़ियावा से दस्तखत करवावे का है। हे नाही तो दस्तखत का करी बुढ़ियावा, अंगूठा धराइ लिया बस, जौन है वसन धरी है तो सोते में धराइ लिया भाई, है नाही तो। चल रे मोटकी, चल, चल, हियाँ काहे खड़ी है अब तो, हैं? चल तब। हे जी, हम कहत रहिन कि किंचा किंचा बाती पे ये मेरे नहीं कीने जात है, जौन हवे। कल का छोटकनू, छोटका चली जइहैं शहर कहर बम्बई, तो जौन हवे, बूढ़ा का के बनाई खवाई, बताइ दे हमका। तुम बड़ा बड़का उनका बेटवा हो, चार ठो बात बोलिन दी, हमें मार दीन, बिटिया मार दीन, तो ये मेरे को थोड़ा कीन जाता है। चलता है हियाँ से कि नहीं चलता है, आय? कि देई अबही तुम्हें दो तीन हाथ हम दई देई अब। हैं, नहीं तो यह मेर कीन जात है। हमका तुम ज्यादा ज्ञान न दियो, जतना तुमका हम कही रहे ना, उतना करो बस खाली, ठीक है? चलो हियाँ से तब। न जिजिया कहा सुनबे नाई करत है, का जनी कहे हमका बच्ची बहिनी होरी कुछ गड़बड़ लागत है छोटकी के तरफ से। हाँ, नहीं तो कुछ उल्टा सीध न कइ दिए बूढ़ा के साथे, हमार बहुत जिउ घबरात है, लेकिन ये मनी है को थोड़ो। देखे सासू अम्मा, देखियो, केस बड़कई जिज्जी लूकी लगाए दिहिन जौन है बड़कऊ के। हैं, आई तुमसे देहा तना झगड़ा कइ लिहिन, आ हिस्सा अपन मांगे लगे। बड़कई जिज्जिन के कहा होइहैं, बड़कऊ कबे मेरे सासू अम्मा तुम्हें साथे करे नाई रहे हमें, लेकिन अब कुल चीजिया बड़कई जिज्जी जतना सिखावत है वतना ही करत है। आ नीक करे सासू अम्मा जौन अलगे कइ दिहे इनका दोनों जने का। अब पता चली इनका सबका हर दिन ओने मिर्चा का भाव। सही कहत ह दुलहिन, ई मोटकी न जौन है ना, ई मोटकी जौन है, ई घर बर्बाद करे में लाग है, है नाही तो हमरे आँखी फूटी रही मोटकी से बियाह करा दिहन अपने बेटवा के, मोटका ना के। लेकिन सही बतिया कहत नहीं, हमार बेटवा आज तक हमका जवाब नहीं दिहे रहा है उल्टी के। बताओ, यहाँ के बंटवारा के बात कह रहा, अपन हिस्सा मांगत है, आधा वह। देखो मोटका, तुमका कौने घाट के हम पानी पियाइत है, वहीं रहि जाओ तुम। ठीक है सासू अम्मा, चली हमहूँ अपन खाना पानी, हमहिन का तो बनावे चुनावे के परी, जौन हवे। अब मोटका तो गई अपन अलगे रही हैं। हाँ दुलहिन, जाओ, जा बनाई चुनाई लिया जाए के, जा दे मोटकी का, है नाही तो कत्थे करम लायक खाना वाना बनावत ही रही। बुढ़ंचा दुइ रोज और खाई लिए हमरे हाथे खाना बनाइ के दइ दी, ओके बदिया दिया खत्म कर लात मार के जना घर से भगाई दी त कहा दलिद्दरिन कहूँ का है, नाही तो सब चीजन पर कुंडली मार के बैठी है। अतना अतना बहिनी चीज गहना, अतना चीज गहना इकरे पास है कि कुल बटोरे सिरजे हैं, दबाए बैठी है, दियत एक नहीं हवे, जानियो। लेकिन इनका का पता है, ये हमका बड़कई जिज्जी समझत हैं, बड़कई जिज्जी ना आन, उनका पंचन का हम हटाए दिए ना बही, तो जौन चन्नी लगे पहुँचायन है, द्वारा में उनका सबका जगहिया देवायन है। देखा बूढ़ा एकदम हमरे नावा कुल होई जाए, ओकरे बदे तुहू को वहीं पहुँचाइब नाही, वहाँ काहे पहुँचाइब, वहू से खदियारब तुमका सबका, है नाही तो। 3 दिन बाद। बैठी बाय बहिनी बुढ़ियावा। हाँ नाही, तो 3 रोज बीत के खूब इकर सेवा करियन है। अब चली जौन है दई दी, दस्तखत कई दिए महन, तो ठिकाई जाए फिर। का भा दुलहिन, काहे तना परेशान है? ई हाथे में केस कागज वागज आए? हे सासू अम्मा, अब तुमसे हम का बताई, तुमसे कुछ छुपावा नहीं चाहित है। ये तो मैं नहा करे रहे, लेकिन अब सासू अम्मा हो बहुत जरूरी है, का बताई तुमसे। ये जौन है ना, हियाँ एक जगह इंटरव्यू दिहे रहे हमें बाराबंकी में, तो कौनो कंपनी में बढ़िया नीक कंपनी आए, तो महन जौन हवे इनके नौकरी लाग जाई, लेकिन ई फॉर्मवा में जौन है दस्तखत चाहत रहा तुम्हारे सासू अम्मा, तो कहत रहे हैं कि जौन हवे जब अम्मा दस्तखत कइ दिया है तो हमार नौकरी लाग जाई। ये से कौन नौकरी आए दुलहिन, जौने में हमार जौन है अंगूठवा लगवावे का है उनका? हाँ, नहीं तो, ओका काहे हमार अंगूठवा लगवावे का है? अब का बताई सासू अम्मा, उ महन हाथ है कि जेकरे नाव खेत बारी घर द्वार होई कुछ तो तेहन के नाव जौन हवे, तेहन फार्म भर सकत है। तब इनके नाव तो कुछ है नहीं, तुम्हरे नाव है। अगर वहाँ तुम गारंटेड बन जइहो, तो होई जाई इनके नौकरी। ये तो मिनहा करल है कि हम कहने एक दाईं लव बात कइके देख ले, यही होई जाई तो अपन ठीक है। अब बड़कई जिज्जी जौन अलगे होई गई, हमें तो का, अब सासू अम्मा का छोड़ के अकेले चलत को थोड़ा बनी बम्बई इतनी दूर, कैसे रही है, कैसे बनई है, चुनई है, खई है, पी है, कैसे? अरे दुलहिन, लागत है महन काहे तना तू परेशान हुआत हो? हाँ, नहीं तो का बेटौना कहते तना कइ देत हम? हाँ, हमरे बेटवा का नौकरी लागी जाई, तो काहे का ना महन उ बाटे? लाओ, लाओ, कइ दी तो जहाँ बताओ तहाँ अंगूठवा लगाई देई। ओ, ई का हम जहाज बनउबे उड़उबे, हाँ, ई का हम जहाज बनउबे उड़उबे। ए, सुन ले, सुन, सुन, सुन। ये हरिया, सुन। ओ, इकर हम जहाज बनउबे, उड़उबे, जाइत हब्बे बढ़िया अपने अम्मा से जहाज बनउबे, अपने मम्मी से उड़इबे हम। का होई दुलहिन? ऊ तो लई गे, लई गे दादा। अब का होई? अरे मोरी मैया हो, अलगे होई गई तब्बो जौन है हमरे बेटवा के नौकरी में बाधा डारी दिहिन। अरे दादा हो, अब का होई बिटिया? दुलहिन, अब का करी हो? चुप रहते बूढ़ा पहिले, हाँ, नाहीं त नौकरी में बाधा डार दिहिन, नौकरी में बाधा डारी दिहिन। ए सासू अम्मा, आज ठीक न होई उनके बिटिया के, हम पहिले बताए दीत है। अब्बा देखा जाए थे तूर के धई दीत है। और जहाज बनाए को है, ओतना बताओ, नौकरी के कागज और महान जहाज बनाए को रही है, हाँ, नाहीं तो। जा दुलहिन जा, आज हम न जाबे, अब तोय जा, जा पकड़ के झाँटा, घिर्रा डाल उनके बिटिया का, हाँ, नाहीं तो। बताओ भला, आई है होल, हम जहाज बनाए के उड़उबे, जहाज बनाए के उड़उबे, आई है जहाज बनाए के उड़ावे खातिर। हे जी, हे जी, हम जहाज उकर बनाए के उड़ाए देहन, कागज छोड़ लिहे रहे उनसे जौन हवे सलोनी से। हाँ, नहीं तो लेके भागी जात रही हमरे मम्मी के कागज, और कहीं तोरे मम्मी के हाथ से कई कागज लेके आयन है, तो हम लेके उनसे जहाज बनाए के उड़ाए दिहन। अरे बेटवा, उ तुम्हरे पापा का नौकरी कागज रहा हवे, कहाँ जहाज बना के उड़ा दियो, कहाँ गयो जहाजिया? अरे मम्मी, उ तो बहुत दूर चली गए जहाज उड़ के, बहुत दूर, खूब दूर उड़ाई दिहन, पानी में चली गए, गली गए कागज, गली गए। पापा के तो दूसर कागज ले आई अपने नौकरी के, हाँ नहीं तो। हाँ जी, हम जाए तो फिर खेले, फिर सलोनी लिहे रही है कागज को ना, तुम छोड़ के जहाज उड़ा के पानी में गिराए देबे। जा हमार नतिया जा। हाँ, तुम्हरे पापा दूसर ले आई हैं फारम, अउ का? सही कहा था हमार नतिया, जा तुम। हे दुलहिन, जाए दिया, कउनो बात नहीं हवे। अब सलोनी के लगा ना जाए, हुआँ बिना मतलब के बाजे ना जाए उनसे पंचन से। आपन जाए दिया, हाँ, नहीं तो ले आए बेटा, उन्हें कह दिया दूसर फारम आज ले आई आपन, तो ले आए, हम दस्तखत कर दिया, ठीक है। चली बुढ़ियावा का फिर झेली जौन हवे 8-10 दिन ले, ओ कागज बनवावे मा। हाँ, नाही तो ये कहिहैं यह कि केतना जौन है तुम, ओकर अथ कागज तुम्हारा नहीं उहे पावत है। बताओ ले हाल। आई वो नानी उठाए लिहिन जहाज उड़ावे खातिर, तो ये का जानी कहाँ भगवती गाड़ू इन मिल गए, पापा का कागज अपने जहाज उड़ा के पानी में गिरा दिन बहुत दूर। अब इनका हम बताई था आज। तेरी बुढ़ियावा कसी आवाज छेक करी 8-10 रोज नाटक हमका करे के परी, परेशान होई हम, है नाही तो। चल बहिनी, कउनो बात नहीं। हाँ, नाही त नतिया हमार उड़ाई दिहिस त उड़ाई दिहिस। का बाबा जी, आजा नौकरी नहीं मिला है का? नाही मोटका, का बताई, नौकरी चाकरी कुछ नहीं मिला। अब का खाए पी जाए जौन है, खेती बारी तो एक्को बीघा, एक्को हिस्सा हंसिया कुछ अम्मा नहीं दिहिन हवै। हे जी, परेशान ना हुआ, ज्यादा सोचा विचारो ना। हाँ, नहीं तो हमरे पास जौन है गोड़े के पायल है, वह बेच दिहो आपन, जौन कुछ मिल जाई वही में आपन तोहरी खर्चा उर्चा चला करी, आ तुम आपन जौन है ढूंढा करो काम काज। हाँ, नहीं तो ज्यादा परेशान, ज्यादा टेंशन ना लियो। अरे मोटका, तोहरे पास वह एक ठो गोड़े के पायल है, और कुछ तो हइये बचबे नहीं भवा है, कुल अम्मा धइ लिहिन अपने लगे, वह कुल नहीं दिहिन हमें, तो वह हम चली बेच दिए चल के, यह मेर हम न कइ पउबे दिया, कहूँ न कहूँ काल जौन है नौकरी पाइन जाबे हम, हाँ नहीं तो। हे जी, हाँ, हम का कहत रहिन हवे, हमहू जौन हवे कुछ देखी सुनी कहूँ काम काज मिल जाते, हमहू करे तुमहू करते आपन। हाँ, नहीं तो बिटिया अपन बिटिया के पढ़ाई लिखाई दीन जाते, किंचा लायकदार बनाई दीन जाते आपन। तो तुमहू आपन जौन हवे नौकरी करियो, हमहू करबे तो दुनो जने आपन ठीक रहे जौन है। हियाँ घर में कोनो कामो तो नहीं रहत, वैसे बैठिन रहे के रहत हवे। अच्छा ठीक है मोटका, जो कहूँ मिले तो अपन कइ लियो भाई, वो का बताई हम, हमका मिल जाते नौकरी कइ लिए तो हम, तुमहू देखो अपन कहूँ कोनो मिल जाए तो ठीक है। हे पापा, हे मम्मी, हमका जौन छोटू मारिन है। काहे का मारिन है बिटिया? तुमसे मिनहा करेन है ना कि छोटू लगे ना जावा करो, तो काहे का नहीं मानत है तुम? बताई दियो, हम पंचे वैसे परेशान है, तुम अलगे परेशानी डारे रहत हो, और काहे का मारिन है छोटू, ई बताओ। हे पापा, हम कुछ नहीं करे रहे, हम कागज लेके चाची ने जौन एक ठो आजी लगे कागज लेके गए रहे उपहार उनके दस्तखत करवावे खातिर चाचा के नौकरी खातिर, तो वह कागज हम छोड़ के भाग लियन रहे, ओमान जौन ओका, जो कहीं जहाज बना के उड़उबे, तो वह छोटू छोड़ के हमसे, हमका मार के हमसे छोड़ के, ओका अपना उड़ा दीन, जौन वो गरावा में पानी भरल, ओमान चली गई जहाजिया। हे बिटिया, जा दे रो ना, तो तुम उनके हियाँ का करे गए रही हो, हैं? और उ कागजवा तुम बच्ची काहे का ले आयु? वो तुम्हारे चाचा का नौकरी का कागज रहा, तो तुम ले आयु जौन ओका जहाज बना उड़ावे का। पहली बात तो तुम ही ना गलती कइ दिहु बिटिया, यहो मेर करा जात कि कामे का काजे का चीज आए, और तुम ले आयु जहाज बना के उड़ाई हो, हैं? और फिर छोटू उड़ाई दी तो तुम रोते आवत हो। जब ऐसे ख्याला करो, कोई के यहाँ जाए के कौनो चीज कोई के छोड़ के लइके ना आवा करो, अच्छा? नहीं बहुत मारब हम, तुमहिन का मारबे करबो फिर, यह बताई दीत है, परेशान ना कीन करो ज्यादा, हाँ नहीं तो। जा ख्याला जाए के, ला देब एक ठो कापी, आपन वही लिखियो पढ़ियो, वही आपन फाड़ फाड़ पन्ना कागज, फाड़ फाड़ उड़ाइयो आपन जहाज पहाज। ठीक है पापा, हमका ला दिहो कापी, हम पहले हम लिख लियाबे ABCD, ओके बाद पन्ना फाड़ के जहाज बनाए लियाबे। हाँ नहीं तो जाए छोटू के बता दीजिए, हमरे पापा कापी ले हैं तो हम ढेर का जहाज बनाए के उड़ाउबे। हे जी, अबहीं ले तो कौनो छोटकऊ के नौकरी चाकरी के जौन हवे कागज वागज नहीं और वहाँ न बूढ़ा के कौन दस्तखत होई? जौन हवे, कहूँ कुछ और बात तो नहीं हवे? ए मोटका, होई कौनो फारम सारम भरे रहा होई, होई नियम उयम महतारी बापे का दस्तखत हुआ तो हुए, तो बप्पा तो है नहीं, अम्मा हैं, तो अपन दस्तखत अम्मा कइ दिया है। हाँ, नहीं तुम ज्यादा सोचत है, हियाँ जौन अपने उमहन है तौन पहले सोचो, फिर उनका सबके बारे में सोचो ज्यादा। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं हवे। हाँ, नहीं तो तुमसे कौनो चीज कहा सब बेकार है, नहीं तो। चलो ठीक है, कौनो बात नहीं, परेशान ना हुआ। जौन हवे, चली हम कुछ बने चुने ले चले, देखी कुछ हुए तो। और हम हो कहूँ आपन काम धाम ढूंढब, आ तुम हो आपन देखा सुना करियो। हाँ मोटका ठीक है, जा बनाई ले, जौन हवे बिटिया भुखान रही तो मांगे खाना ना, तो का दियबू फिर?